सफल, चांद पर अब तिरंगा फहरने लगा। अरे दादा रे दादा, अरे माई, कलिहे से उठ बैठ नाई पाइत है, तीनों मिला मिलके देहिया भर हमार सोझ कई दीन दादा। अब ई का हो चिंकी बप्पा, सबेरे सबेरे करिहा टेढ़ कइके आयो, आँखी के सामने खड़ा होइ गयो। टेढ़ मेढ़ मनई देख लिहन, पूरा दिन बेकार होइ गए। पता नहीं आज अन्नो बदा होए कि नहीं। मोटकनो भैंसियो, मने हम पैदाइशी टेढ़ हयन? अरे कलिहा तीनों जनी मिलके टेंगरिया पकड़ के खींचे रहे हैं, उहे हुआ आज टेढ़ होई के चलित है। मर्द कहरत है, अपना बैठ के मेकअप पोतत हई। मर्दे कदर थनवे ऐसे है। अरे सोझे मांगत रहेन है कि हमें 1 लाख रुपया दइ दियो, दइ दिहे होते तो का करे इतना बवाल भय होते? आखिर दिहो पैसवा, लेकिन 36 बजना बजाए के तब दिहो है। आज सबेरे से गाँव भरे मेहरारू के फोन आवत बाय कि अंगनू भैया के यहाँ काहे मारियो है जीजी, काहे मारियो है? अब का बताई दी कि काहे मार गयो है? अरे बड़की जिज्जी, बड़े जने हमरे छगन के बप्पा के लगे फोन कइके बताए दिहिन कि काल काव काव भय है। वो छिन काटू रात भर फोने पहिया हमसे लड़िन है। वो कच्ची पक्की गारी गरियावत रहे कि का बताई हमार जिज्जी, जब फोने के पैसा ओराई गए है तब धरे है। जनती नाई झिनका बहिनी, हमरे पिंकी के बप्पा के फोनवा आवत रहा। हम जानत रहन कि ये वो छिन काटू हमें गरियोही खरती करत है, ए नाते उठइबे नाई किहन। अब 4-5 दिन जब नाई बतुआबे तब तक भरे भुलाई जइहें। लेकिन तो बड़े जने, ई तू नीक नाई किहो मेहरारू मर्दे के बीचे में हियाँ झगड़ा करवाए के। बड़ा बड़कवा होई के तुहे ई कुल शोभा नाई देत है। जे इहे गुण ढंग रहि गए तोहार तो के तोहार इज्जत करे, हमरे सबके मुँह खुल जाए। हे घुंघटा भतार काटो, तोहार जबान बहुत तेज होई गए है। काल जौन कहियो कहियो, लेकिन अब जो एको शब्द मुँह से निकरा होए तो ठीक ना होए। मने घर के जेठ बड़ा बड़कवा हुए, उनके कोनो इज्जतिये नाई है। जौन जेकर मन कहत है कहे फिट होई जात है। अरे तो जीजी तू काहे बड़े जने कहिया कुछ कहत ही, जो तू ना कहो तो क्यों ना कहे? हमार उनके मर्द मेहरारू के बात हुए, जौन मन कहे कही सुनी, तोहरे सब के हुआ थी हुए। भले केतनो निकम्मा नालायक आवारा है, गली गली कुकरौन की निहायत घूमत है, लेकिन हमार मर्द हुए, और क्यों कुछ कहे तो हम बर्दाश्त नहीं करब, एका जाने रहो। और क्यों का करे कुछ कहे मोटकनो, जौन कहे के रहा तू कहते है यूं। अच्छा हे चिंकी के बप्पा, रिसियाओ ना, हम केतनो अपने मना में यह सोची थे कि जस तू है वस ना कही, लेकिन मुँह से निकल जात है, का करी, झूठ नाई बोल पाई। अच्छा लाओ, कुकरा सारे कहिया कौरा सौरा दइ दियो, सबेरवे से दतुइन कुल्ला कइके नहाए धोए के वैसे परा हैन, जो कुछ बनाए हो तो दइ दियो, खाए पी ली। जाओ वही कोठरी में हियाँ पार्लो जी बिस्कुट है, लेके खाए पी लियो। काहे, आज खाना नाई बना है का? खाना तो बना है, लेकिन तुहिन कहे है कि लाओ कुकरे कहिया कौरा दइ दियो, तो आज के जमाना के कुकरो बिस्कुट, नमकीन, डबल रोटी ये कुल खात हैं, उन्होंने मने खानी मॉडर्न होई गए है। जाओ बड़की जीजी, तू एक एक बात बोलत ही कि हंसी लाग जात है। तोहरे बड़ी हंसी लागत बा, लागत है आज फिर फोन घुमावे के पड़ी। अच्छा हे चिंकी बप्पा, लाओ पैसा दे दियो, जाई रखिया खरीद लाई, नहीं बड़ा देर होई जाए, वही अपने दुबई वाले भैया के लगा कुरियरो करवावे पड़े, 4-5 दिन पहुँचतो लाग जाए। जाओ, वही खूंटी पे कुर्ता टांगा है, वही मइहाँ 1 लाख 5 रुपया है, जो मन कहे तो अपने तरफ से 1000-500 और धई दीहूँ, जौने हमरे लगा कुछ खर्चा पानी भरे खोई जाए। तू जौन मेर के बात कही करत हो, मने वही 1 लाख रुपया मइहाँ हम का तोहरे खरती धई दियो, का अपना ले ली? ना धरियो महारानी, तू कुल लिहे जाओ, लेकिन जात जात खबवा देते जायो, खाई पी ली, ओकरे बाद हमहू निकरी कहूँ केहू के लगे बैठ के अपन दुख तकलीफ बतुआई। बड़की जीजी, ए बड़की जीजी। अभी के हो बहिनी के गोहरावत है, चली चल के देखी तो। चलो हो ललका जीजी, अपने सब चला जाए। आए हटते भला भाई नहीं के कानी का अगवे करिहा टेढ़ के खड़ा है। देखत हो भैया लोग, मर्द भुखान है, ओका खाना नाई दिहिन, जैसे कि आए गोहार लगाइस चल दिही तीनों मिला। ई का बहिनी, तोहरे सब कहाँ आए हैं? अरे जीजी, हमरे सब जात रहन राखी खरीदे, सोचेन लाओ तुहू कहिया गोहराई ली। कल्लू भैया के टलिया ट्रैक्टरवा जात है, वही मइहाँ सब जनी निबुक जावा जाए। अरे तो बहिनी, तोहरे सब जाओ, अबहीं हम 2-4 दिन रुक के रखौनी खरीदब। आज ऐसे का करब रखौनी खरीद के? अब ई का जीजी, अबहीं थोड़े देर पहले तो कहत रहू चलो चल के रखिया खरीद लावा जाए, अब कहत हूँ कि 2-4 दिन रुक के जाब, चलती हूँ नाई। अब जब सब जनी आए ही बुलावे तो चलो आओ चली। जनती नाई बहिनी, हमरे गाँव के मेहरारू बड़ी बेकार ही। अबे रहिया भर कुल मिला खोद खोद पूछिहे, का भय बड़की जीजी, काहे बड़े जने से झगड़ा भय है, का होई गए? अब बताओ बहिनी, सबका कौन जवाब दी? अब चलती हूँ नाई जीजी, का खड़ी होके सोचत है? आओ चली सभे जनी सथवे ले लीन जाए तो चार पैसा सस्तो परे। जैसे सब्जिया तरकरिया के भउआ मइहाँ आग लाग है, वैसे रखियो के भउआ में आग लाग है। बड़ा महंग रखौनी बिकात है सो। जब कुल मिला इतना बलावत हई तो जातियो नाई मोटको, जाए के खरीद लाओ, कौनो साइत बिचारे हो कि वही दिन तू जाबू रखौनी खरीदे। ये बुढ़ंचा तो और पीछे परी जात ही। ठीक है बहिनी, जब सभे जनी इतना पीछे परी हैं तो चली थे लाइन ली थे, लिए खाइए है, चाहे आज खरीदी चाहे बिहान। हले लियो, ई 500 रुपया लइ जाओ, यही मइहाँ तीनों जनी रखौनी खरीद लिहो। 5-5 रुपया वाली लइ लिया जाए, ज्यादा महंगे मइहाँ ना बाझियो। जैसे नियग मिलत है वैसे रखौनियो लइ जाए के चाही। तोरे तीनों जनी के नैहरे से मिलबे काव करत है? काहे नाई मिलता है बूढ़ा? अबहीं तब की रखौनिया हमार भैया सटीले के कुकर देहे रहे, 11 रुपया देहे रहे। और का चाही, अपन घर द्वार लुटाए दिए का? चलो जीजी, चला जाए, इनके बुढ़ना के मुँहे नाई लागे लायक है। आ जाती हूँ ना, जब 500 मत